की बेर तोहैं बरजी ए ससुर गोइड़वा जिनि बोआ, आई हो जोन्हरिया गोइड़वा जिनि बोआ, आई हो जोन्हरिया गोइड़वा जिनि बोआ। जोन्हरी हड़ावे गइनी ननदो छिनरिया सुगनवा ठोरवा मारे। बहुत सही। आई हो जोबनवा सुगनवा ठोरवा मारे। क्या बात है। आई हो जोबनवा सुगनवा ठोरवा मारे। बेरिया की बेरा तुहैं बरजी ए भसुर गोइड़वा जिनि बोआ, आई हो जोन्हरिया गोइड़वा जिनि बोआ, आई हो जोन्हरिया गोइड़वा जिनि बोआ। जोन्हरी हड़ावे गइनी ननदो छिनरिया सुगनवा ठोरवा मारे। वाह। आई हो जोबनवा सुगनवा ठोरवा मारे, आई हो जोबनवा सुगनवा ठोरवा मारे। क्या बात है, बड़ा सुंदर गीत सुना। देख रही हैं खुशबू रानी? हाँ, बहुत अच्छा। कह रही हैं ननदो आपको, ठीक है, देखिए, इनका जवाब होना चाहिए। जब मंजू जी नंदो, हाँ, रोजे वाले गाने में। हाँ, बिल्कुल, देख रहे हैं, क्या से क्या कह दिया आपको इन्होंने। हाँ। तो देखिए, एक गीत हम सुनाएंगे, जोन्हरी वाला हम भी सुना रहे हैं। हाँ, हाँ। कि नदिया नरवा के किनरवा के बोआवै जोन्हरी। वाह। नदिया नरवा के किनरवा के बोआवै जोन्हरी। हाँ। हमरे ससुर बेईमनवा ओहि बोआवै जोन्हरी। हमरे ससुर बेईमनवा ओहि बोआवै जोन्हरी। नदिया नरवा के किनरवा के रखावै जोन्हरी। हमरी सासु छैल छबिलिया ओहि रखावै जोन्हरी। वाह भाई वाह, बड़ा सुंदर गीत सुना है कि नहीं? अच्छा पुष्पा जी, आपके चैनल का क्या नाम है? पुष्पा अम्बेडकर नगर हमारे चैनल का नाम है। जी। खुशबू जी, आपके तो चैनल को हर कोई जानता है, लेकिन फिर भी हो जाना चाहिए, बता दीजिए। जाना चाहिए, फिर भी बता दीजिए हम लोगों के बीच में। खुशबू रानी 9670, खुशबू रानी ऑफिशियल, हाँ। मोनिका एम ब्लॉग। जी, अब भी नाम नहीं ले रही। मोनिका एम ब्लॉग तीन चैनल का नाम। अच्छा, अच्छा, चलिए, आपके चैनल का क्या नाम है? कुसुम ब्यूटी पार्लर, देख रहे हैं जी। और आपका? आप सभी लोग साथियों, इन लोगों के चैनल पे जाइएगा, ढेर सारा प्यार आशीर्वाद दीजिएगा। एक लास्ट गीत होना चाहिए, इस वीडियो को समाप्त।